गई बाटू संडसिया में, कुल गन्हात बा कुल्ला। सबेरे गए, ओके सोडा डाल डाल इतना धोए हैं, बटोरे बाटू है, जौन हउवे हम जाए के गन्हात अटे। ऐत का सब का तो का हम गए हैं, का तो अरे बाप रे बाप रे, गन्हात आटे। ये में कौन मेहरारू हाथ में से दू चला आवत है, पानी ना आवत है, कुल गन्हात बाटे रे। अरे बाप रे बाप रे, कुल गन्हात बाटे। यहाँ के हाथ जाते हैं, पानी ना देई। जनी बहन घरे बाटे, जना देखते ही ताकत ना रहती है। यहाँ के हाथ जाती, पानी ना देई। इतना सोई रहे आज रात के मच्छर काटे से ना, इतना खाई ले गयो अब ना, जहाँ खजुआ तो वहीं ददोरा ददोरा कुल भावा बाटे। अरे, कुछ करत हो कि नाहीं? कथक तैयारी दीदी? अरे बहनी, जुतिया भूखी रहत हो ना तू? हाँ, जुतिया भूखी त रही था, कहिया है यो? अरे बहनी, निचकाई के बाटे, माँ बूढ़ा रहत ही। 25 तारीख के हवे, माँ बूढ़ा कुल सर सामान तैयार कर दे हैं। हमहू दू ठी साड़ी ले हैं। त साड़ी दे है सिए बिना। आ एक ही अपन बूढ़ा पहिरी, एक ही हम पहिरब, एक ही चढ़ाइब हम, आ पूरा सिंगार और रे हमार बूढ़ा मतलब दीदी, कानों में बनवाऊ का? हाँ, इनी है बूढ़ा से कहे है तो जना ये बूढ़ा लिहिन एतकी पारी। और बल्कि आयरनवा रहा, झुमकवा रहा, त ना चबे, बिस्मती ट्रेंडिंग में चलब ना। वैसे दीदी, तोहार बूढ़ा कितनी नीक है ना, देखा तोहे काने में एक बनवाए दे। हाँ, हमार बूढ़ा बहुत नगद है बहनी, ये लाकिट बनवाइन है, और छोड़ के ओम बनवाइन है, और बनवावत हमार बूढ़ा बहुत मानत हिन ना। तोहार बूढ़ा मानत हिन, हमार बूढ़ा तो हमें अबे कौनो भी चीज अगर कहबो करब बिटिया के बन जाए, लेकिन पतोहू के नाई बनत। हमार बूढ़ा ऐसन है। नाई बहनी, हमार बूढ़ा बहुत मानत है, हमार बूढ़ा बहुत समझ ए दीदी, अच्छा जूतिया में काऊ काऊ लागत, तोहार बूढ़ा कुल लियाए दिन, अबे तो हमार बूढ़ा नाम ही नारी, हम तो भूखी रही थे। तू भूखी रहत हू? हाँ। अरे बहनी, एक ही साड़ी चढ़ावे चाहे, एक ही नई साड़ी पहिरे के चाहत है। एक ही नई साड़ी पहिरे के चाहत है, सिंगार चाहत है, और पाँच ठी फल चाहत है, चना रहे, रंगा चावल रहत है। और मतलब गौर गणेश और सोने के चांदी के जैसे तोहर औकात रहे, चाहे सोने बनवाए चाहे चांदी, मतलब जवन काम अगर इसे तू घरे में नया नया काम पहानू ना, तो ओके बनवाए जात है। अच्छा दीदी, जब बनवावा जूतिया माई सब कहतन जे भूखी रहत है, जैसे कौनो भी काम वाम फाना सब पूरा होत है। लेकिन दीदी हमरे घरे के ना हमार सास अच्छी नाई है, कौनो चीज काम ना घुड़ुक देथिन। पर साल हम जौन कुछ रहा नैहरे से मंगाई के रहे, ये साल हमार सुनता ही नाई है, झगड़ा किए हैं। और कतौ सही ना कच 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 करके पहुंचत हिन, एकदम मूड खराब हो जात कि इनका हम का कही, लेकिन एक पतोह है, बोलित नाई कुछ, समझ ला। तब का करबू बहनी, जब न सुनी, लेकिन अपने आदमी से कहत तो ना। ओ वैसे घूर हैं, जौन उनकर महतारी कही तो सुनिए, मेहरी के नाई सुनते हैं। ई ना, अगर अब मनसेधुओ के अपने कहबू, कैसन मनसेधु होए ना सुनते, हमार मनसेधु त करिए एक आखर कह दी, "हालो, हमार मुड़वा पिराता," तुरंते डॉक्टर तक आई भेज देही, फोन पे, गूगल पे, कहीं जवन जितना पैसा लगे, उतना पैसा लगा दे, टेंशन मत ला, हम तोहे कुछ होए न चाहे। बहनी, कैसन तो हम क्यों चक्कर तो ना चल तोरे मनसेधुआ के? नाई बहनी, चक्कर, अब का जानी, बाइन तो छोड़ के हमें यहीं घरे, अपना तो बहरे बहरे हैं। ये गवा है? अरे गए उनके 4 साल होई है। बाप रे, आए ना आए फिर से? अबे तक ना आई। 4 साल हो गया, अबे तक ना आए। का हम जाए दीदी? अरे बहनी, जब वो जब पूछी है का, तो उनकर माई कही, "अरे जाबू, तुम्हें खर्चा ना बढ़ जाए," तब का करी, कैसे जाई हम? बतावा ला, समझ ले, तोहार बुढ़िए तोहार घर तोड़त ताटे छुटका। बहुत तोड़त हिन दीदी, का करी, हमें कुछ समझ नहीं आवत, हम एकदम ना परेशान हो गई है। अपने भाइयों ये बतावा। अब का भाई से बताई हम? नहीं, अपने भाई, तोहार भाई जाला के मैं भाई साथे चली जा, और वहीं जा, अगर कहाँ की काहे कहू, कह दे, जब तू घरे न जाबा, तब हमहू न जाब, जहाँ तू रहबा, वहीं हमहू रहब। अब का दिन फोन आवा, हम अपने मोबाइल से लगाए देई, बतला, कह दे, "जिउतिया माई निचकान हन, कहाँ से कैसे करी पूजा पाठ, कैसे सर सामान कहाँ से मंगाई, पैसा कौड़ी कुछ देबा, कैसे करबू?" ठीक दीदी, बतियाई लेबे। बम्बई में जब लियाई जाई तब तो जाम ना दीदी। ना जाई तो तोहार भाई जब ना भाई साथ चल जो, कल रहबा तो रहब, ना रह, जहाँ रहबा वहीं रह, तोर माई साथे ना रह, तोहार माई झगड़ा कर, तोहर माई साथे ना रह, समझा? अब का कही, उनके हमार सास हमार सुनबई नाई करतीन जवन हउवे, कुछ समझे में नाई आवत। हाँ अम्मी। यही रहा तो कुल संडतिया गन्हात छी, एकदम गन्हात है, याने जवन हउवे। अबे तो हम सबेरे गए, ओके सोडा डाल डाल इतना धोए है, कैसे गन्हात यही बटोरे बाटू है, जवन हउवे हम जाए के गन्हात अटे। ऐत का सब का तो का हम गए का तोर बाथरूम में? अरे कुल बहनी गन्हात अटे ही, अपन बाटिन बतकचरा करत रहत है। उहे रहत तो गन्हात है ये। यही रहत है, जौन हो सब लिया जात है, सब बैठे तो बाटे। का करी? तो अरे, तोहईं सब कह सकत हो, बुढ़ापा हो, जरूरी है पतोहिया कहब का? तोरे हाथ गोड़ नाहीं बाटे? अरे, तो के के कहिए, नहीं कहिए, हम तो दिन भर कामे कामे रही थे। काम करे जात हऊ? अरे, तो हमें कहीं ना, हमें चट गोरू बछरू राखे है, खेते कियारी जात है, हमें ढेर काम बाटे। 12 बजे नहात तो चाहत नहाई जा लगे, तबे साफ सुथरा कर दे। उहे बेचारी केतना जान बा, उही कहत हऊ। बेचारी घरे बाटे। घरे बा तो का बा, घरा काम नाहीं बाटे? घरा काम बाटे तो घरों के अपन ऐसे ही कुल कहत हिन दीदी, ऐसे चलत रहत हिन। हाँ दीदी। दीदी, ऐसे शुरू रहत हिन, जब मन कहत तब। तोहार सिधाई पाई के शुरू रहत हिन, करथिन ना तो करथिन थोड़ी। ई देवरनिया आ जाए तब देखू तोहार, तो थोड़ी कही। तोहार पाई। यह कुल आज हमरे पतोह तू भरत हू। का तोहर पतोह भर से देखत ना है बेचारी का हाल करे हो। यह कुल आज भरत हू तो भाई जौन हो गए बाकी रहत। तू क्यों घरे ना जा तू का? अरे तो हम जाए तोहरे के ऐसे झगड़ा ना लगाई थे। नाही ना जा, तोहर मुँह ना सिया रहा। जैसे तोहरे के झगड़ा ना लगाई, जितना तू झगड़ा लगा के नहीं भर दे, भर दे। सास तो करत जा, हम जाते हमार बूढ़ा सामान बहुत सारा लेके आए हैं, हम जाते अपन धरब उसारब। और बूढ़ा से कहे हैं कि चार दर्जन एम्मा, चार दर्जन एम्मा। बतियाइला बहन, माँ दीदी बहन जानते हो, बहन खिसियाई कहीं हम बैठे तू ना उठ पावत रहो। चला ठीक बहिन। का कहत हो अम्मा, बोला। इहे कहत है बहिनी, तू आवत हो तू हमरे घरे, हाँ। तो जौन हउआ हमरे पतोहिया के ऐसे भार देत है, तो भाई फूली रहत हरदम, हरदम फूली रहत है। अम्मा। और हरदम झगड़ा करत रहत है, खर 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 नेधे रहत हरदम। देखा अम्मा, हम तोरे पतोह फुलावे ना, तू तो जूतिया माई निचकान है। हम कहे कि तोह तैयारी करत हऊ कि नाहीं करत हऊ। हम उहे कहे, "अरे, हमरे का लाग बा अम्मा, क्यों घरे आए? अगर हमार आव तोहे बुरा लागत हो अम्मा, तो हम ना आए तोरे घरे," कहत। नाहीं, आवा बहिनी, एके आवा ने ना हरकत है। ये जौन हो, जौन झगड़वा लगावत हू, एके बदे में नेवा लागे। ई कैसे कह दी तू, हम झगड़ा लगाई था? ओ, हरदम खर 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 नेधे रहत ओकर आदत हो खरखराए के, तोहे देख तू ऐसे हो खरखरात। हरदम भन भन लगाए रहे। संडासी में इतना गन्हात आटे ने, यानी कम से कम चार जनी बटोर ले ना, हम जात आवत है ना के साफ सफाई कइ दे। दुहा ओकरे जौन है संडासी का दी बकन घास बाटे, ने कहीं पार चोथ दे, बैठी दिन भर खा ए अम्मा, का कही, कितना कही, हमहू तो ऐसे करी थे, पर रे, के आवे, हम तो उहे, हम का करे, का ये उहे आइ गए है रच के, और हम तो खुद ये नहीं आई जाए, जानू अम्मा, खलिए नहीं पाई, बूढ़ा हमार ओहर मा भतरा फोन करे लागत है, हम ऐसे खलिए नहीं पाई अम्मा। जानू, एक तो जान तू घर दुआर इतना बड़ा बा, साफ सफाई करे में खुद ही टाइम नहीं मिलते अम्मा। का करे, हम कतौ आ जैसे हम कहे पूछ ले, दुल्हनिया रहत है ना, सर सामान जुटाए सकना है, वह भी ना हम कहे अम्मा। अरे जितिया माई रहत ही, अब समय बाटे। ए का बोलू अम्मा, अब बस कहाँ बाटे? 15 दिन तो समय बाटे। नहीं, 15 दिन बहुत बाटे। ए, ब्लाउज के सिवाऊ, साया फाया सिवाऊ। ले जा दर्जी दे देवे जौन हवे, दुए दिना में ब्लाउज साया कुल तैयार कुछ लागत का तने ब्लाउज वाले जो सियत, जौन 2 दिन के अंदर सी दे। हम त 15 दिन पहिले दे है, हमार त नदी गाड़ा कहे से हम तोहे 20 तारीख के दे दे, और तोहर 25 तारीख कैसे तोहे 2 दिन सीख दे दे? ए देखा बहिनी, हाँ। हमार ना तोहार लागत है तब तोहे 20 दिन हम देई, और हमार से कहें तू सोची कि आई है नहीं से अपन उनका सीख तंग दे देई, हमार से सीख दे देई। हाँ, तो ना सीते नदी गड़ा, अब हम दूसर टेलर चेंज करब। ई भी नहीं कि पारी अलग दूसरे टेलर सिवाइल हुआ, हम तो बूढ़ा माँ सामान मान लेके आई ना, बुढ़ऊ माँ अगर हम सामान लेके आए हैं, और ये तोहर दुल्हनिया सायम के देखी पूछी, ओके कुछ सर सामान ले आए हो ना ले आए हो? हम बहिनी लियाओ भाई, जब जना काल पूजे के बाद आज जा बाजार करब, तो है ले आओ बहिनी सामान को ले आओ, और यहीं अपने पोखरी के किनारे हाँ, हाँ, हाँ। यहीं पूजब। अच्छा, यहीं पूजबू? हाँ, यहीं पतोहिया के लेके यहीं पूजब। जानू बहिनी, और जाबे कुछ सर सामान खरीद के ले आओ, यहीं पूजब। चला ठीक हो, तब माटी उटी गिरवाबू अम्मा? गिरवावे सोचत रहे बहिनी, आज ट्रैक्टर वहिया रहा, तवन आए न आए। अच्छा। हाँ, आज ट्रैक्टर वहिया रहा। मंगवा ले, बरसे लागे तो का करबू, कैसे करबू, ना तो दुआरे बनवे पड़ी। बहिनी, ये देखा रोड वापस चली जाए, ऐसे अपन ही गिर जाए। हाँ, हाँ, सही, तोरे दुआरे तो रोड, अब हमरे दुआरे तो डाँड़ बाटे अम्मा। डाँड़ कहाँ जाए बहिनी, ट्रैक्टर? डाँड़ के मनई आए जाए, गोड़े बिछलाए। हमरे यहाँ बहिनी ठीक बाटे। तो ये बता, सामान वामान ना ले होबे? अब भाई ना कुछ ले है बहिनी, का बहिनी हमसे कुछ कहे नहीं है। अच्छा, तोसे कही नहीं? नहीं। हाँ। जब कहे होते तो ब्लाउज सियाइ के लियाई, साया सियाइ के लियाई, धोती खरीदे होई, सामान खरीद के लियाई, मर मीठा लियाई। जब कही त निसकायत कुल लियाई धइ देबे। हाँ, हाँ, तब का, अरे तब का अम्मा, तू ओकर बूढ़ा हो, तोहर बूढ़ा थोड़ी न है, उन्हें कहा चाहे न, पागल ही हवे, बड़ी सीधी तोहार पतोहिया लेकिन। सीधी ना है। मतलब तैयारी हो चुकी बा। खोखी आवत तोहरे? नहीं बहनी, खोखी नाहीं आवत रही है। ये सर्द गरम से आवेला। केला वाला तो ना खाइलू, हाँ? नहीं बहनी, केला वाला नहीं खाई। केला वाला खा ले तो नहीं बहनी, नुकसान करे। हाँ। ई मारे केला वाला नहीं खाई। का करे केला खाओ, पतोह खून तो ऐसे फिर मोटाई जाबू। नाही बहनी, हमार पतोह नगद बाटे, इहे कहे सामान आन देवे कुल। हाँ, हाँ, अरे। बियाह जावे लड़किया गाई आन देवे छन मारे। ये बा वहाँ बड़ी तेज बाटिन है। हे और अम्मा, तोहार पतोह तू जानो, हम तो जात जानू, तोहार सबके भरम रामलीला सुन के ना तो पेट भर गवा, खाना का खाबे, जैसे पानी पी के रच के आराम कर, दोपहरिया तोहरे लगे ऐसे ही बीत गया। ए अम्मा, जात है, जानू बैठी रह तू। जा, चली भला, चली तो जाऊ, चली जाऊ, कम से कम नहीं तो आज लुटही लगाए रही, दिन भर झगड़ा लगाए रही। वो ये आए पे जौन हो बरबर बरबर ने दे रहत रही ने। दिन भर ये आई के जो पड़ोसी ना है, कजनी चाहे, आज दिन भर झगड़ा लगाए रहत ही। अब जात है महू बहने अपन काम धंधा करब, जना हटिन दे, ना रही होइत ने तो कजनी का कहती। कि जौन हउवे संडासी में पता न के जाई बैठा, अब संडासी में के जाई बैठा ताटे, अब कुल तम संडास बनवाए दे यहीं उहर ले जाए के। अब राने पड़ोसी के बैठ जाता, अब बूढ़ा ई शंका थन कि जे हमरे लगे बैठा था, उहे जात होई। अब बताओ पड़ोसन आई बैठ गए, उनके मुँहे पैसे काहे दी ना, कहीं तो है जाई बैठा हो। अब वो का सोचे होई, उनके मन में कितना तकलीफ बा होए। अरे समझे रात में सबके जगह में से एक कुल कहीं आवत है। इनके बेटवा से फोन करब, बताई, मार माई। तू दूसरे दूसरे पड़ोसी से कहत हऊ, सरे समाने बदे के, हमसे एक आखर नाव ना लेत हऊ। अम्मा हो, हम पड़ोसन से कहे ना, पड़ोसन हमरे लगे आए रही पूछे कि बहिनी हो, सिया माई के पूजा आवत, भूखी रहत हो कि नाय, तोहार बूढ़ा इंतजाम किहिन कि नाय, ये कुल बात हमसे बा, हम उन्हें नाय कुछ कहे है। तो पड़ोसी तोहे लिया के देई हैं, तो जाओ पड़ोसी से अपन मंगाई लू। हम उन्हें बोलाए का अपने दुआरे, वो अपने मन से आई ओरहन ना। देत हऊ, कहत हऊ, अपने घरे के निन्ना बतियात हऊ, पड़ोसी से मंगाई लू, पूज लू, हमें जिन कहू। अच्छा बात खराब लगी ना, हम उन्हें बोलाए रहे अपने दुआरे, आए रही ना, अपने पूछी ना, अपने बात उठाई ना, हम कहे भाई हम अपने अम्मा से नाई कहे कहब, हम काऊ गलत कहे हैं? गलत ना कहू है, और तू हमें जवन हउवे, तू चारू ओर कहिने आवत हऊ, गलत ना कहू है? काऊ कहिने आए हैं? यही कि सिया माई भूखी रही थे, सर सामान लियावे बदे कुल कहू है, सबसे कहत हऊ। अब हम न लियाई सामान तोहे देई, तो हमसे जौन कहे के रहा, हमसे कहे हो तू। अब कह दिए तब, अब जौन पूछ जा, पूछ तो कहे हैं। जा, अब पड़ोसिन के मंगा लू, सर सामान जाओ पूज लिहू। हम जात हई। काऊ कही, काऊ देख चली गई। अब हम तो वहीं सट गए, वो माई पता न काऊ काऊ भारी ने गरमाई गई बुढ़ावे तो नहीं पे। जाए दे, अब जाइए हमरे आदमी से कहीं, ए सिया माई, जाए दे, जे जवन कहे हम अच्छा कर दे, खराब कर दे, तोहई पता बा। जौन हमरे तुलसी पत्र रहे, वही चढ़ाई दे, बिल लियावा सामान, जाए दे।